कहो यार, टाली हिसाब कै रुपया है, ता खटिया? क्या 800 रुपया टाली है। 800 रुपया? हमें यार एक बोरिया चाहत रहा यार, का बात है, कितने में देबा? 300 रुपया मिले भाई, एक बोरिया अगर लेबा 300 रुपया, अगर टाली लेबा तब 800 मिले। इतनी महंगी यार? तो का करी? यार हवा चलता, देखा बह वही जे खाता है, एक बोरिया में नुकसाने चले, 100 रुपया में देत हो, दई दा। हमार चाहे यहीं परे परे आग लाग जाए, बर जाए, हाँ। लेकिन हम देब ना। देखत है यार, इतना जोर बादल हवा चलता है भाई, जे एक बोरिया का करबा, इससे बढ़िया 100 रुपया में दई देते हैं। चाहे आंधी आवे, चाहे तूफान, हाँ। चाहे बरसात हो, देबा ना, एकरे मतलब। जाए, चाहे जौन हो जाए, लेकिन 800 रुपया से और 300 रुपया से नीचे ना जाए। एकरे मतलब देबा ना। एकरे मतलब का दी? जानता है, इससे बढ़िया कुड़वार में ना यूरिया मिला था एक बोरिया, जा उहे उठा लाओ, बढ़िया, न कौनो ढोवे के रहे ना। असली, असली। हाँ? असली कंपोस्ट वाली खाद यह देखा था। हाँ। बनाए ही यह देखा। 4 साल से लाग आए हैं बनावन सब। हाँ, और का? वाली इससे बढ़िया मिला था, जान के बजरिया वाली। बजरिया वाली नहीं, हमें देखा अपने खेते में डउआ कूदा है, यहाँ हुआ तो देखा है। हाँ, इतना बड़ा तोर प्लाट है, तो एक बोरिया दई देबा, खिया ना जाबा। बोरिया पैसा लागत सब में। यार, दई देते यार। यार, कैसे दई दी जब पैसवा लागत? 300 रुपया दे वाला हो जाए, दई दी। 300 बिना रुपया ले मनबा ना। देखा, सबसे बड़ा पैसा आज के युग में। हाँ। बिना पैसा के आज कल कुछ ना होता है। बात तो यार सही कहा था, पैसा बिना कुछ तो होत ना, लेकिन यार 100 रुपया तो लाए नहीं। 100 रुपया लाया? हाँ, लेकिन यार, ए, चलो ठीक है, दे दो उधारी। यार ना, हम सोचा था ही नगद दी, लेकिन यार घरा फिर वही वाली ज्यादा दूर ना है ना, बस ये। अरे यार, पहले भरी खटिया की का बोलते, अब चली गई थी तो आई भरी। पहले चला गया, हमें पैसा तो आज भरे हैं, दादा। ए यार। यार, एक पचास ना है। यार, कुछ यार, भाई यार, सस्ता कर देते हैं। हाँ, सस्ता काम कर दिया, चला। देखा, 10 रुपया कम कर दे, हाँ। भाई, ये तो का बोलते हैं, नुकसान ना होए। अरे ना है यार, कौनो नुकसान ना होए यार, पर यार, कभी अपने जगह है, कहाँ कहीं जाती है। अच्छा, आओ, चलिए, रुका। 10 रुपया कम दे जा, तो बात किया, चला। चला, ठीक है, बात किया, तो चला।